अरे हमार जिज्जी, जान नाहीं पाऊ, बहुत गजब होइ गए। अरे मोरी माई, का भय, कैसे होई गे, का भय? अरे मोरी माई। दिलवा लिह गइले राजा बोतल में भर के। हे फुलगेना, तुमसे इतना प्यार करते ही ना, हम खिड़की कूद के चला आए। बड़ी याद आवे कल्लू तहार प्यार काइब। फुलगेना, घरे के बाटे तो आई? तोरे पीछे खड़ा बाटे मेरे दादा। का बे फुलगेना के बप्पा, इतना रिसियान काहे बाटो? आज जौने सार कलुआ आ रहे हैं, आवे दियो, ई फूल उल कस ला है। और देखो, हम पढ़े ना जौन धरा पाए हैं, I love you पूरे में लिखा भाई, केकरे लिए लिखे बाबू? तब चलो आज भतार काटो मोटकनों को बताई थब्बे। बे जतनी तीनों सखी बनी घूमत ही ना, आज उन्हें बताई बे हम भतार काटो लोग का। बहुत तो बनत ही अपने कलुया कलुया का। आवे दियो बताई उन्हें चल के। तू कहाँ मारे चली गई? जो सार कलुआ आ रहा तो तू घर ना रह रहा तू है? जवान बिटिया घरे, घरे ना रह तू का घूमत हो यार, छटका मारत बाटी। बिना मतलब का काम ना किन करो हर बार जाए के। दहिजरू पूत अपना कहाँ चलाई जात हो? तू ना जाए चाहिए, तू ना रखा चाहिए। हमें कोनो ठेका लेके बैठी बाटी। यार होटल, यार होटल अपना घूमत हो, दूसरे के हाथ बैठे हो। अच्छा चलो बहन रुक, हमहू बताइत बा आज। आज हम लेके बैठे बाटी। भाग रहा सार कूद के, कि तो आज पाई गए होते, लेकिन बच गए हैं। चलो बे घरे बताइत है उनके। चलो हम सामान उठा ले, चलो लेके, चलो उठाओ सामान कुल लेके चलो बहन को बताइत है। चलो उठा ले, चलो कपड़ा वपड़ा पहन के चला आना है। ये देखो जिज्जी, इतना आदमी कहाँ आई, ये कहाँ आवत बाटी? कोनो काम वाम है का जिज्जी? नाई देखी, नाई कोनो काम नाई है बस विशेष में। ठीक है, मरे वरे तो नाई गए, सब कुछ बोलते नाई, खड़ा बाटी खाली। हाँ? का बे झिनकू बप्पा? अरे बोलबो का भे? अरे हमार जिज्जी जान नाई पाऊ, बहुत गजब होइ गए। अरे मोरी माई, का भय, कैसे होई गे, का भय? अरे मोरी माई हो। अरे हमार मोटका, काहे रोत बाटियो? इनके काहे मतलब रहा बहुत अच्छा भय। पहले सुनो तो बतिया। हाँ, का होई गए? हे मोटको भतार काटो, निकरो खराब घरवा तो बताई देता हम। हम आई गए बाटी। कबे ना सोचत रहे कहाँ बाटू, कहाँ बाटू, बहुत दिन होई गए तार बेटो हमरे बेटे के तंग करत रहा। निकरो तू, निकरो घरवा, निकरो। हाँ, ई मोटका जी को ना फंसाई गए। आ भतार काटो लोग, किस कहा थे आवे हम्मे, आ तो हमरे माई में ना बोली हम्मे, आओ, आओ बताई देता, आओ। तू भला बच्चो मार रहा के रहा, देखो गुस्साई गइन। अब देखो शाम के बोली बताब हम, हमरे खाली बोला खा जाही। कमीने के जा जगह बकबका लगिया करी है, कमीनी। अरे भौजी, तू है नाई, या लंगिया कहू हुआ है? फुलगेनवा, फुलगेनवा के गोहरावत रही, इनकी गोहराई दी, पता नहीं कहाँ से मोटकी बाटे ऊ। अच्छा भैया, आओ पानी वानी पी लियो। बड़ा दिन के बाद। और बताओ, तबीयत, तबीयत ठीक है? ये बैग वैग कहाँ से लेके घूमत बैठे हो? पढ़े गए रहे हो? ए कल्लू कहाँ बाटे? गोहरावन न काम रहा। का भे सार कुछ कही सका? रुको, मैं सार के बुला लेके आइत बा। अब का बताई तोसे भौजी, कुछ छुपावे लायक नाई है। देखो, ये महान बॉक्स में का को लिख के दे बाटे, दिखाई आवे दे ससुर का उन्हें कल्लू का। आवे दियो, उन्हें बताई दे आज। ये कल्लू आएगी। दहिजरू पूत के पूरा नाक कटाई लो, पूरे गाँव भर में नाक कटाई लो तुम्हार। I love you बड़की अम्मा। का बे बड़की अम्मा, बड़ा नाराज नजर आओ तो बड़की पापा कुछ नहीं बताएं तुम्हें। ये गड़बड़ काका कहाँ से आएगी? आज बड़की पप्पा इन्हें काहे बताए जो कितना खुशी के दिन बाटे। इन्हें सबका ना बताए होतो तो ना ठीक रहा। इतना खुशी के दिन बा, बुला लियो, पता नहीं के का, के का। वह भगवती माई उठा ले जाए से कौन प्रशंसा वाली बात बताती हो नहीं तू? अरे हमार मोटकी जानत है, आज पूरे शायरी मा, पूरे स्कूल पा कलुआ टॉप किहिस है और 10,000 के का इनाम मिला है। वह खुशी की बात है, कब्बे नहीं से जूझा है कुल गुलाब भई, काव काव भई, तोहरे खातिर लइके आवत है कुल हियर हियर के। और पता, एक कॉपी मा लगभग मा पन्नवे पूरा भटाई से लव you, love you लिख के तोहरे खातिर। गड़बड़ काका, अपने घर के चबिया देते हो। तो हमारे घर के चबिया का करबो? कल्लू बेटवा, अरे तुम्हें बहुत महाई था यार, बहुत हम खुशी बहन, हमारे घर के चबिया का करबो तू? मिठाई उठाई मंगाए तो चिंता ले लो, घरे ना जाओ। वो तो चेहरवा बताओ तो भाई, लेकिन जवन है, हमार बैगवा भरी के रहा तो हम इनके बैगवा में सारा सामान दे दिया ना, वही में I love you, love you लिख के तो कागज में ढेर कुल लिखा बा, बड़की अम्मा कहती, एक ठो खत लिखा बा, वो लावे के रहा। अच्छा बेटा, तुम्हें जा कोनो जरूरत नहीं है, जवन है हम तवा कत्ती बैगवा ले आए रहन, हम जानत रहन, हता ले आए हैं। ठीक है, लियो बैगवा अपन, देख लो जो निकाल रखो है। बड़की अम्मा, पहले फुलवा पकड़ो, निकाल दे बैगवा में से। सुनो बड़की अम्मा, लिखा का है, हमारी प्यारी बड़की अम्मा जी, I love you बड़की अम्मा, I love you बड़की अम्मा, I love you बड़की अम्मा, dot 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 dot, I love you बड़की अम्मा। ये कलुआ डांट डांट का हुए? ई जवन है, बिचवा मा जौन चीज लिख जात है, जब बड़ा एक चीज बार बार लिख रहा है, तो तोका डांट लगा दीन जात है। ये ना जानतू हमार मोटका। अच्छा ठीक है, तू ज्यादा ना बोलो, हम जानित है। I love you to Kallu. बड़की अम्मा, एकर हकदार खाली हमही नाई बाटी, जवन है फुलगेनो बाटीन। ऊ कैसे सारे कलुआ? ऊ कैसे, फुलगेना कैसे बाटीन? भैया बाबू लोग, आपो जानत हो काहे बाटीन, क्योंकि जितना शायरी हमरे नाई आवत रहा तो हम यूट्यूब देख देख इन्हीं खातिर तो लिखत रहन, ना तो हम शायरी बाज बनियन, आज 10,000 रुपया जीत गए ना। ई नाता हम शायरी लिखे सीख गए ना जब से ये हमरे जिंदगी में आइन है। नाई करो काका, उतना देर से सारी व्यवस्था कुल करत रही हमरे साथे साथे, तो मतलब एक रखदारी नाई बाय। तुम जैसे बाटे हो गड़बड़ काका, समझ नाई पाते हो बात। का बे गड़बड़ भैया? कलुआ तू काव काव कहत रहो, मतलब बतिया में समझ ना आया, बताओ तो काव कहत रहो तू? अरे हम कुछ नहीं कहत रहन, ये हम कहत रहन कि जवन है, वो बहुत अच्छा अच्छा लिखत है, पूरे बगे में I love you लिखे रहा, एक छूट गया, हम ला ले दिए।